हाँ। हाँ? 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 या देखो बप्पा का। ए बप्पा, ये बताओ कहाँ रहे हो तू? का रे? हाँ, झिनकनवा? हाँ, झिनकन। का बात है झिनकन? बताओ, का बात है? पूरे गाँव चक्कर लगा लगा तुका हेरी तो तू गायब हो। हाँ, अम्मा रोवत रही। अम्मा, तोरा कोनो काम है? कोनो काम है तोरा महतारी का रोवे के सिवाय रे? रोवत रही तोर महतारी हमरे खातिर। ऐसे हमका घबड़वा दीन, अपने घबड़ान नहीं। कहाँ रहो तू? तू हमका हेरत रहो, हम कहूँ हेराए गए ना? कोनो अट्टर बड़ा लड़का है रे, फिर हेरा जाबे? तनिको इधर उधर होतो तो ऐसे घबराए लागत है जीव, हाँ। जानत हो इतनी बड़ी दुश्मनी चलती गाँव मा, उनके भाई लोग हमके खेदे रहे। दास राम का किया? मुरकटवा के तीनों भाई का, तीनों भाई का उनके हम स्कूली के कमरा मा बाँध आए। अकेले बाँध दिहन मुरकटवा के तीनों भाई का। हमके तो नहीं विश्वास होता कि तू ई मेर के कइ सकत हो। पूछो कौन मेर? पहले मुरकटवा के भाई लोगन का कहा कि तोहार भतीज एक एक कमरा के अंदर है, जैसे वो अंदर हिले तैसे बाहरे से बंद कर दिया, बाहरे से बंद कर दिया, ओए पोढ़ तार से बाँध दिया। वाह, अगर तू यही मेर कइ दियो है बप्पा तो बहुत बड़ा काम कियो है। उनके भतीजा का हम पकड़ा ना, उनके भाई लोगन का तू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आपन तीन चार ठो चेला लगाएन कि दरवाजा तोड़ ना पइहैं और लोहे के पल्ला लाग है। बहुत बढ़िया बप्पा, बहुत बढ़िया। अब तो ठीक है, अब कौनो मेर मुरकटवा अब सुधर जाइए, पक्का है। हाँ, अब यही मेर के उनके साथे कइ दिन का है ना, या तो सुधरिन जाइए तो गाँव छोड़ दिया है। बहुत बढ़िया काम कियो है। अतना बड़ा काम किए ना तू सब, हमका गाँव भर मिलके शाबाशी दियो और जाओ अपना महतारी बताओ। लेकिन एक काम करो बप्पा, तू घरे चलो, ये लगे अम्मा रोत रही। जाओ अब्बे हम आइत, जाओ, जाओ अब्बे हम आइत। हट। यार डांटे लागत हो, तुरंते डांटे लागत हो। जाइत है, हाँ। लेकिन घरे चले आओ अब्बे, हाँ। जाइत है पूरे गाँव बताइत है कि बप्पा हमार मुरकटवा के तीन चार भाई रहे, उन्हों बंद कर लिए, और हम उनके भतीजक। अब मुरकटवा का करिहैं? अब तो सुधर जाइए, पक्का जान लियो। जाइत है, हाँ, जाइत है। लेकिन घरे जल्दी आयो। या चलत है। नहीं, नहीं, चलो, चोटाइ जाब अब्बे। हाँ। मजा आइगा। ओ मुरकटवा। का बा बाबा? पनतिया का किहो? पनतिया तोहार मिले। अब गुंडई करे लागेउ है? अरे हेर लाओ तब घरे रहे। अरे बाप रे बाप, आज तक के मुरकटवा कोई हाथ ना लगाए पाई बाबा। अगर तू हमार बाबा ना होते हो तो या देख लिया, देख लिया। हाँ। बाबा तू घरे जाओ। हम घरे जाई। घरे जाओ। हेर के लाओ। हेर के लइबे। जाओ घरे बैठो जाए। अच्छा। जाओ। अबहीं तक पता नहीं चल पाइस कि हमरे भतीजवा का आखिर बाँधे के है। हमार भाई लोग पता नहीं कहाँ हेरत है। अभी तक वहू लोग पता नहीं लगाए पाइन। लागत है मुरकटवा का अब खुद निकरे के परी, खुद देखे के परी। हाँ। अरे मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ए चैतराम, चैतराम, पता चला है कि तू और तोहार लड़िका और पूरा गाँव एक होई के हमरे भतीजे का कहूँ छुपाया हो। ए मुरकटवा, एक बात जान लियो, तू सुधर जाओ, नहीं तो ए चैतराम तुका सुधरिहै। तूसे पूछित है, सही सही बताए दियो, नहीं या देखत हो। फर्जी बात ना करो मुरकटवा, ई जौन लिहा घूमत हो, सब कुछ होए ना, कुछ कह ना पाई हो तू। हाँ? चुप, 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 चुप। तोरा भतीजा के बारे में हम बतइबे। हम बताएब तोरा भतीजे के कि तोहार भतीज कहाँ है। बहुत अच्छा, बहुत अच्छा। जब पूरा गाँव हमार साथ नाहीं देके राजी है, तो तू हमार साथ देबो। बहुत अच्छा लाग हमका। यह हम चाहत रहेन। हमका पता है तोहार भतीज कहाँ है। कम से कम हमका बताओ तो कि पूरे गाँव के प्लान का है। प्लान अगर तू बताई दिहो, तो तुका मालामाल कइ देई मुरकटवा। बताओ तो, का प्लान है? सही कहा था, जो तो बोलत हो। हाँ। रोजे खवावे के पड़ी और रोजे पियावे के पड़ी। बताओ तो, का प्लान है? पूरा गांव चारों तरफ मनई लाग गए हैं, प्लान बन गया है। अब तुका छोड़ा न जाई, कौनो में तू बच ना सकत हो मुड़कटवा। तोरे तीनों भाई का बांध लीन गए। हाँ? ए चैतराम, तोहूक ना छोड़ब हम, कि तो सही सही बताइ दियो, नहीं पहिली बोहनी तोरे करब। ए, तोरे तीनों भाई ऐसा कैद में है, तोहार भतीज कैद में है। अब तू अब 2 मिनट के अंदर बांध जाबो, ए, पक्के बात जान लियो। इधर उधर ना ताको, तू अब बांध जाबो। नहीं चैतराम, ई कब्बो नहीं हो सकत है। मुड़कटवा का कोई बांध नहीं सकत है, मुड़कटवा कोई पकड़ नहीं सकत है। नहीं, हाँ, कोई ना पकड़ पाई हमका, कोई ना बांध पाई। हाँ। ए, पिया खवाए दो, भागत का हो? ए, मुड़कटवा रोको। बाबा हो। हाँ। ए बाबा, हमार गलती क्षमा करो। अरे पनतिया के लइका आओ। पनतिया, सुन लियो बाबा, मारे ना। अरे मारत तो। तोहरे बड़े पनातिक तूका चिंता है, लेकिन यह नातिक चिंता नहीं है। हमका मारे खातिर पूरा गांव प्लान किया। तू गोफर निकल जो कतली, और जान लइके चलत हो। बाबा, ए बाबा, औजार लेके हम चली थई, सही है, लेकिन अपने रक्षा खातिर। तूका सबका सबे सतावत रहे, यही लिए मुड़कटवा हथियार उठाए लीस। नहीं तो हथियार ना उठाओ, अब सुधर जाओ और पनाती हेर लाओ, अपने घरे रहो, घर के काम करो, घर के दो फरई ना करो। हम सुधर जाओ। सारा गाँव ये खाई, तूका बाल जाएगा जाओ। हमका लागत है, हमका घबराहट होती बाबा, हमका घबराहट होती, पूरा गाँव एक होई गए बाबा। हाँ, पूरा गाँव एक होई गए। और उनके अब तब लाग है और तू लफड़ाई कर हो। नहीं बाबा, नहीं, आजी ठिकाए जाए, हम हथियार आज के बाद ना उठाई। हाँ, ना उठाओ। और रही का बात टनटनवा का हेरे का, तो टनटनवा का गाँव वाले वैसे छोड़ दिया है, अगर हम सुधर जाब तो। हाँ, हाँ, हाँ। हे बाबा, तू जाए के पूरे गाँव में ई बताइ दियो कि मुड़कटवा हथियार डार दीस, हथियार छोड़ दीस। हाँ। अब आज के बाद हम कुछ ना करब बाबा, बताइ दियो जाए, हाँ। बताइ दियो। बस ठीक। हाँ बाबा। हाँ। नहीं, हमका मार डरिए सबे। नहीं, क्यों ना मारे? जाओ, चला जाओ बाबा। अच्छा। और पूरे गाँव का बताइ दियो कि मुड़कटवा एकदम बदल गा। अच्छा। हाँ, जाओ, जाओ बाबा, हम जाइत है अपने आजी से मिले लेइत है। आजी, मुड़कटवा आवत है। ई का भवा बुआ? ई का भवा? आप चिंता ना करो, हम सुधर गेन, बदल गेन हम। आज के बाद हम कौनो गलत काम ना करब। न करबो तो मारा न जाबो, और गलत करबो तो पीटा जाबो जगह जगह। हम बिल्कुल बदल गेन। बदल कहाँ गयो तू? नहीं, खाली फर्जी झूठ बोल। ना, ना, चाचा आओ तू हमार, और ये का जान लियो चाचा। हाँ, बप्पस बताइ दियो, वो रिसियान है, हमसे बोलत नहीं है। चाचा, अपने बड़के भाई समझाए दियो कि मुड़कटवा एकदम बदल गा। हथियार बहाया है, बाबा बहुत मारिन, बहुत मारिन बाबा, पूरा देहात उड़ारिन। चाचा तुमसे बताई था। और चाचा हो। मारे वाला काम करबो तब मारा जाबो। टनटनवा मिल जाई, टनटनवा खातिर चिंता ना करो बुआ, टनटनवा मिल जाई। हाँ, पूरा गांव कही सी हम छोड़ देबे अगर मुड़कटवा बदल जाए और सुधर जाए। हम सुधर गए, हम एकदम सुधर गए।